अरे बच्चा, ई का होइ गया तोहे? तीनों जनी आइ गए सुबह सुबह जो है, और इनके का भय, आँखी मइहाँ बिल्ली भा का है, काला काला होइ गए बच्चा? अरे बाबा, का बताई, कलिया जीजी गए रही पोखरवा, कलिया हमें लागत है न कौनो उसियब होइ गया बाबा। पोखरवा पे? ओहो, गजब होइ गवा। राम, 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 राम। भगवान कल्याण करे तोहर सबके। अरे पोखरवा जाए के रहा, दर्जन के दर्जन भूत परेत तो हमहीं पकड़ पकड़ छोड़े न, जे आवत है तेकर पकड़ी तो वही पोखरा छोड़ दी थे बेचारे, वही पोखरा में नहात है। आजकल तो वहाँ गैंगवार चल रहा है, चुड़ैले अलग ग्रुप बनाए हैं, भूत प्रेत अलग ग्रुप बनाए हैं, वहाँ तो आजकल अपने में चल रहा है मारपीट। कहाँ पहुँच गए हुए हैं भाई? अरे दखिनाही, ई तो बड़ी डर लागत है रे मोरी मैया। ई बाबा के हुए? पहले बताओ, ई बाबा के हुए? अरे जीजी, नहीं, बाबा तो हुए, जैसे देखावे लेके आए हैं। अरे, तोहरे सब के हो? कहाँ रहत हो? अरे बाबा, हमरे सबका बचाई लियो, बचाई लियो बाबा, बचाई लियो, हमरे बहुत डर लागत है रे दादा। अरे बापा रे बापा। अरे बच्चा, ऐसन चीख के ना भागो, नहीं बाबा का भी गिला हो सकत है कुछ। हाँ, शांति बनाए रखो। बच्चा, इन्हें तो हम देखते समझ गए हन, बहुत बड़ा गड़ा धसा है। और ई तो कहो बहुत सही जगह पर आए गए, नहीं तो जानत हो ये तो कहियो सुसाइड कर लेती। और इनके खाली घर में झगड़ा होत है, काम में मन नहीं लागत है, काम कुल बिलान जा रहा है, फसल चौपट हो जाती, साँड़ चढ़ जात है। ई सब प्रकोप वही के है, भूते प्रेते के है। बहुत सही वक्त पर आए गए है। एक तो आजकल खरवास चल रहा है, देवते लोग चला गए हैं अपना पिकनिक मनावे। बच्चा है, आजकल देवते लोग यहाँ है नहीं, तो बड़ा मेहनत करे पड़ी फिर से देवते लोगन का यहाँ लावे खातिर। बाबा, तू बाबा हो? तू बाबा हो? हाँ बच्चा, हम बाबा होई, बिल्कुल बाबा होई। गुरु घंटाल बाबा लोग मशहूर हैं 50-50 कोस दूर में। जब केहू के भूत आवत है तो कहते हैं, "गुरु घंटाल बाबा आए हैं, नहीं शांत हो जाओ।" बड़ा नाम है बच्चा। अब बहुत सही जगह पर आए गए हो। एकरे लिए देखो, 3 दिन तो पूजा करवा पड़ी पंडित लोगन का बैठाई के। तो अब देखो भाई, कम से कम नौ नौ पंडित लगी हैं, और ओकरे बाद फिर तोहार ठीक हो शुरू हो जाए, थोड़ा वक्त लागे, भरोसा रखो। बाबा, हम बहुत शक्तिशाली है, तो हमार कुछ नहीं कह पाइबो, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं कह पाइबो। सही कह रही हो बच्चा, बाबा कुछ नहीं करते, सब लक्ष्मी जी करत हैं, लक्ष्मी जी करत हैं। ठीक है, जब यज्ञ बैठी तो आप लक्ष्मी जी का निकालो जेब से, लक्ष्मी जी के प्रभाव से आपका सब ग्रह दशा कट गई है। ठीक है? बाबा, ई बताओ, जैसे पूजा उजा करवा में कुल कितना रुपया लाग जाई बाबा? अब ऐसा है, देखो बच्चा, जितना बड़ा ग्रह दशा, जितना बड़ा भूत प्रेत, जितने बड़ी आफत, उतने ज्यादा पंडित बैठावे पड़त है, उतने ज्यादा पूजा की जरूरत होती। तो हमें कम से कम नौ पंडित बैठी हैं पूजा करें, और 3 दिन करी हैं, तो कम से कम 27,000 रुपया तो खाली पंडित लोगन का लाग जाई। पूजा सामग्री के आपका अलग लागी। हाँ, अगर आप अपने घरे करवावत हो तो भाई, ये नौ पंडित ही हैं, 3 दिन रही हैं, बाकी सारा व्यवस्था आपका करे पड़ी, तो वो तो आपका महंग पड़ जाई, लाखों चला जाई। लेकिन ये है कि हम पंडित लोगन का बुलाए के कहीं सार्वजनिक स्थान पर, मंदिर वंदिर पर कराए दी थे, और बढ़िया से हो जाए, विश्वास रखो, ये है, ये है, तो ठीक हो जाबो अब। अरे दखिनाही, पैसा कुछ ज्यादा नहीं लागत है। ललका जिज्जी देख लियो, अगर बड़की जिज्जी का सही करावे के ना, तो पूजा पाठ करवावे के पड़ी। बाबा, तो ठीक बात है, आप करा जाए पूजा उजा। हाँ, बिल्कुल, पूजा उजा कराई देबे। अब भरोसा रखो, देखो, भरोसे में ही फल है, विश्वासे फल है, भगवान पर भरोसा रखो और सब सही हो जाए। ये ऐसन जगह ही आइ गए हुआ कि अब सारा वहाँ पूजा का, यज्ञ के धुआं उठे शुरू भय कि उनके भूत जान लो वही साथे ऊपर उठे शुरू भय, सब छोड़ के भाग गए, एक नहीं रही है। ठीक है बाबा। यही बताओ, ये अकेले रहती, इनके आदमी कहाँ है? अरे पंडित जी, अपने आदमी का मार के गिराए दिए हैं, इनका आदमी बेहोश पड़ा है घर। अरे बाबा, इतना ही नहीं, कौनो आदमी देख लेती ना तो गुस्साए जाती, मारे लागत ही, और पकड़ के बरवा बरवा उखाड़े लागत ही। हाँ, हाँ, काव कहू, काव कहू? बार बार उखाड़ लेती। हे भगवान, अच्छा है कि हमरे मुड़े बार ना, ये तो सुरक्षित है। लेकिन एक काम करो, तोरे दो जने तनी हमरे आगे खड़ी हो, सामने ना दिखाई पड़ी भाई। अरे बाबा, ई का है? अरे बच्चा, जान है तो जहान है, तोरे सब आगे खड़ी हो जाओ। आए, आगे नहीं खड़ी होबो, कहीं हम ही इनके सामने आए गए प्रकोप महिया, तो जब हम ही नहीं रहे तो पूजा की इनके करवाई? अरे बाबा, तू कवन मेर पुजारी हो? जब हमही पाँव का भूत उतार लिए कहा, तो तुहे का करे हम पैसा कौड़ी देई? अपने ना मार मार और मार मरवाए के उतार लिए। वाह, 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 वाह। अरे बाप रे, एक ठो सियार मरा रहा लागत है, उहो पकड़े है का? अरे बाप रे, ये तो कुल बड़ा भयंकर भयंकर प्रेत है। ये जो सड़के बिलरिया मर जाती दबाई के लागत है, उहो पकड़ ली है इन्हें। अरे बाबा, ये बताओ, अब का होई रे ददई? अरे बाप रे, ये तो सब जानवर वाले प्रेत का पकड़े हैं। अभी सियार और बिलार भगावे ले तो कहूँ कुकुर वाला प्रेत हमें हेरे के पड़ी कि जौन इनके अंदर डाली, प्रवेश कराई उ प्रेत, तब ये दोनों भगिहैं। का कही बाबा, ई तो बड़ी अजीब बात है। अबही तलक जानत रहे मनई लोग मरत है, तब भूत प्रेत बनत है, पकड़त है। हो, अब कुकुरो, बिलार और सियार सब पकड़े लागे। ओ, ऐसा है ना कि ये घोर कलयुग है, आदमी के पतन बहुत हो चुका है, आदमी इतना गिर चुका है कि ओकर भूत प्रेत वाले भी अपने विभाग में भर्ती नहीं करते, ओकर बंद कर दिन भूत प्रेत में लेब। अब उनके जगह जानवर के ले लेते वो ठीक है, आदमी कहिया नहीं लेते। अरे बाप रे बाप रे दादा रे। तो बाबा एक काम करो ना, पैसवा लियो लाई और पूजवा दियो कराए। बिल्कुल बिल्कुल बच्चा, पैसा दे के जाओ, तोरे सब जाओ निश्चिंते घरे बैठो, ठीक है? और जब जब इनके दिमाग चढ़ी तब तब इन्हें बांध के रखो पावा महिया, ठीक है? संभाल के रखो, भूत बड़ा उजमत है इनके, और हम पूजा वूजा करा दी थे तब तक ठीक हो जइहैं। अरे, तू यहीं कहाँ चली आयु है? अरे ललका दखिनहा, ई कहाँ चली आयु पाखंडी बाबा के लगे? हाँ हाँ बच्चा, तू इनके आदमी हो, तुहें तो हम ढूंढी लगबे करबे। तुहें मोटो लागत हुइहैं, तुहें यहू बेकार लागत हुइहैं। ऐसा करो, जो हमें पैसा दिए थे दखिनहापुर बहा, थोड़ा सा पैसा काट दे, ये बेचारे का, कुपोषित इंसान का कुछ फल फलहार खिला दो। ये बेचारे का दिमाग भी कुछ लागत है ढीला हो गया है। ऐसा है बाबा, पसीना चुआई थे खेते मा, समझो? तो हमरे चर्बी नाहीं बाढ़े वाला है, कुपोषित नाहीं है, दुबरान है, समझो? हमार संतिया ये चल जात ही, और तो ही नहीं बैठा बैठा खाली खाई तो नहीं है, समझो बाबा? बच्चा, ई तो आपन आपन पूर्व जन्म के कर्म कमाई है। तू खेतन झेले के रहा, तू खेतन झेल के तो आधा टुका खात हो। हमें बैठे खाए रहा, तुम बैठे खाई थे, हमें कौन विवाद है? ऐसा है झिनकू मम्मी, तू चलो घरे चुपाई मारे, समझे कि नहीं? और वाह, ललका दखिनहा के देखो, जाके बाबा के पीछवा खड़ी भई है, उन्हें खड़ी रह दियो, बाबा का पूजे पाजे दियो, तू चलो घरे चुपाई मारे, बौराओ ना। कहाँ बोले पापी पपिहरा, कहवा काली कोयाली हो। हरे राम कहाँ बोले पातर तिरियावा, नींद नहीं आवे हो। हरे राम कहाँ बोले पातर तिरियावा, नींद नहीं आवे हो। अरे बांग बोले पापी पपिहरा, बान बोले कोयल हो। रामा से जिया पे पातर तिरियावा, नींद नहीं आवे हो। हे रामा से जिया पे पातर तिरियावा, नींद नहीं आवे हो। बड़की अम्मा, का करत बाटियो? ए भैया कल्लू, यहीं खड़ी रहन और का कोनो बात बताओ? एक बात तू हमें बताओ बड़की अम्मा, कहूँ अरहर की दाल तो धरे रहियो? अरहर के दाल? हाँ, धरे तो रहन, बताओ कोनो बात है का? गिन के धरे रहू बड़की अम्मा? पग दहिजरक पूत, दाल के कहूँ गिन के धरत है ये? नाही बड़की अम्मा, जैसे तो निकाल उकाल ले तो तू कैसे पता पाइबू? नाही रे, उ तो पता पाई जाब हम, जैसे तो निकाली तैसे हम पता पाई जाब, उ तो मुँहा भर भर के धरे रहन हम। अच्छा एक बात बताओ बड़की अम्मा, उ कौन मिठुक के दलिया है? पतरवार है, मोटवार है कि कैसन बाय? अरे हो, जवन सुंदर सुंदर दाल है उ, जवन बढ़िया बढ़िया दाल है कि देख ले एकदम मोहाई जाओ। हाँ। अच्छा चलो बड़की अम्मा, एक बात मान ली थी हम, केहू तोहरे दाली में से एक झोरा के निकाल के और झुरही झुरही धई दिए तो तू कैसे पता पाइबू? आय, एकर मतलब है कि झिनकू बापा फिर दाल वाल बेचिन है का? नाही बड़की अम्मा, हम ई कहाँ कहित बाटी कि बड़के बापा बेचिन है, लेकिन कल्हियाँ डीजे, पोखरवा पे डीजे उजे लाग रहा, किए कुआ कहाँ है, अब बम्पर पार्टी रहा तो हम कहें कहाँ से पैसा आया है इतना, यही के नाते पूछी थी। ना, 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 कल्लू ना। कुछ है दाल में काला, इनके लगे पैसा नाई रहा इतना, अब कहाँ से पैसा आए? बड़की अम्मा, तू तू जाए के दलिया देख लियो, दाल में कुछ काला है कि दलिया वैसे है। नाहीं, नाहीं, जाए के हम देखित हई, उलट पलट के दलिया देखब, नाहीं तो ऊपरा नीक दाल हो, निचवा झुर्रही हुए, और जतो दाल कम है, जतो दाल कम है, तो यनका हम नया साल में कुल उल्टी पलटी देबै। देखो यनका कवन हम दुर्दशा करबै, तब तू देख लिहो कल्लू। हाँ बड़की अम्मा, हमरो संती जगाए दिहु, सबके दुई दुई दाई केक दिहिन, और हम्मे कहते यक्के दाई खाओ, तू लड़िका हो, ज्यादा ना खाओ केक। हाँ। और सबके गाले में दो दो दाई केक लगाइन, हमरे लगाइबे नाहीं करिन। और नाहीं जानी बड़की अम्मा, और सबसे ज्यादा देर तक हमही जागेन है, 12 बजे तक जागेन है। देखा था भैया बाबू, ई हुआ बड़के बप्पा का हमें ना केक देव नतीजा। अब झेला। अरे लाल दुपट्टा उड़ गया रे मेरी हवा के झोंके से, लाल दुपट्टा उड़ गया रे मेरी हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से, माना कि मुझे दिल देगा वो, मगर मेरी जान लेगा वो, माना कि मुझे दिल देगा वो, मगर मेरी जान लेगा वो। दहिजरू क पुतऊ हो, तू हमरे बिटिया के गन्ना से मार के आयो है, दहिजरू क पूत, हाँ? वही गन्ना से ओका मार के आयो है तू। अरे मम्मी छोड़ दे, छोड़ दे, हम मारे, मम्मी छोड़ दे, हम नहीं मारे ना, हम ओका मारे गन्ना लेके, हाँ, छोड़ दे मम्मी, छोड़ दे। तोहार यह दहिजरू पूत झंडवा उखाड़ के पटक दी, मर मुराई जा, जौन तू हमें भूजे, हाँ? हाँ? पटक दी, मर मुराई जाओ तू। हमें मारी है, बाबा मारे ना, छोड़ दे मम्मी, हमार गोड़वा टूट जाई, छोड़ दे। अरे हे दखिनहा, हे छोड़ो, मार डरबू बेचारे कलुआ का, का बेटवा के मार डरबू का? छोड़ दो ललका दीदी, छोड़ दो, छोड़ दो, ये बहुत कचवाए हैं। हाँ, हम सोची थे ना मारे पड़े, ना मारे पड़े, लेकिन ये गन्ना लइके का मार के आइन होई कौड़ा के लगे। हाँ, हाँ, ना सोची थे कि ना मारे पड़े, ना मारे पड़े, लेकिन ये बहुत हमें कचवाए दिहे हैं। अरे, ई का है गा ललका? का है गा दखिनहा? अब कलुआ रोवत काहे है रे? बड़की अम्मा, अइसन रहा ना कि हम कौड़ा के लगे बैठा रहन, और सलोनिया कौड़ा के लगे टापत रही। अम्मा गन्ना लइके मारी, तो हमहू गन्ना लइके मार दिहे ना। वही खत्ती आई के हम्मे मारत ही, सलोनी कहि दिही है इनसे, अरे हम्मे मारत ही, हाँ। का कहे दखिनहा तुहे? लड़के लड़के झगड़ा करत हन तो डांट समझाए दे चाही, तुहू को उठा के इतना कस के पटक देत हियो, हाँ? इतना कस के पटके चाही लड़कन के? बड़की दीदी, एन्ना हम धीरे नाहीं होई, एन्ना धीरे नाहीं, लेकिन ये आज बहुत हद कहिन, ये हद से ज्यादा पार कर दिए हैं। और ये अपन कुल भुलाए गए हैं, मारे हमें भूज के धई दिए हैं। आज तो एकदम हदे पार कर दिए हैं ये। ये अपने आदत से बाज नाहीं आवत है बड़की जिज्जी। का भय हो, ई काहे गोहार मचाए हो? गोहार नाहीं मचा है, जानियो, ई बताओ तू कहाँ रहे हो? ओहो, ये हम तोहरे लोग के बक झक बक झक करे आ रहन और तू झूठे हमही खड़कावे लागियो। देखो झिनकू बप्पा, ई नौटंकी हमार तो, हमें तोहार नीक नाहीं लागत है। ई बताओ तू, तू दाल काहे बेचो? हो देखो दखिनहा, तोहरे लोग का तो थोड़े रहा, वहाँ बड़की जिज्जी बड़े जन के देखो, का होत बा। भैया बाबू, अब तोहरे लोग के ऊपर हमें बहुत गुस्सा लागत बा, जान लियो। वीडियो देखा करो, ठीक है, लेकिन घर में हम काव करी थे, काव नाहीं करी थे, कुल मेहरारू से बतावा ना करो। हे देखो, हे सुनो, ये हरिया देखो, ये हरिया। पूछित हम बाटी, अब बरबरात हरिया हो। उहे तो भैया बाबू से पूछित बाटी, हाँ, कि हमरे तोहरे बीच में झगड़ा किया लगाए दीस है। और जब लगाए देत है झगड़ा ना, तब भैया बाबू लोग का बड़ा मजा आवत है। उहे तो हम पूछित है कि के झगड़ा लगाइस है, और केहू झूठे बझाए दे ना, तो तू झूठे हमसे झगड़ा ना किया करो, जानियो। सुनो, सुनो, के झगड़ा नाई लगावत बा, जानियो, हमार बड़ी बड़ी अरहर के दाल, और छोट कैसे होई गए? हाँ? बस ये हुए, ये हुए बड़वार के कैसे छोटवार होई गए, आ यह हुए अनपढ़ मेहरारू के बात। अरे पढ़े लिखे होतू तो कुछ बात ही रहा, अनपढ़ ही हो, यही के नाते बड़वार छोटवार के तुहे पता नाई चलत बा। भैया लोग से पूछो, फिजिक्स में जवन ठंडी में जवन चीज बड़वार होत है, उ छोटवार होइ जात है कि नाहीं होइ जात है? अब उ दाल सिकुड़ के छोटी होइ गई होइहैं, तो ओम्हे हमार गलती है कुलिये? अच्छा, अच्छा, पढ़ेन तो नाई, लेकिन ई जानित हई कि ठंडी में बड़वार बड़वार मनई निहुर के चले लागिन है, और ठंडी में जवान जवान मनई घुसर घुसर के सूते लागिन है, छोटवार होइ गइन है, तो के जाने हमार दलियो छोट होइ गए हुए। हाँ, तो यह बात रही, कौनो बात के बतंगड़ ना बनावा करो, कौनो बात रहे तो पहिले समझ बूझ लिया करो, तब बात किया करो तू हमसे, जानियो? अच्छा, अच्छा, ठीक है। ओहो, का कही बड़की अम्मा के, इतना सिखावे पढ़ावे बावजूद एकदम बावड़म का बावड़म रह गई। इनके करैया और हरिया के दरिया सिकुड़ के छोट होइ जात बा। हाँ, अब का कही बड़के बप्पा के सामने, का कही, चार आना आठ आना उनहु से मिलत रहत बा। अब का कही, अब कुछ कहबा बड़के बप्पा के सामने, तो कहिहैं हमरे घरे सरऊ झगड़ा लगावत हो। हाँ, नहीं तो, इतना बड़के अम्मा समझावे बाद बौड़म का बौड़मे रह गई है, सुधरी नहीं।